कहाँ भागत है, अब चला घरे। ए भैया, कहाँ ले जाते हैं भैया? अरे अब जा, घर जमाई बना है ना। नहीं भैया। रोवा ना, रोवा ना, अब सारी जिंदगी रोबा। ए भैया, नहीं भैया, हम ना जाओ। अरे ससुर न जाता तो अब तो बियाह कइ ली तू। और का कर? चला, आवा, चला। हम ना जाओ, हम ना जाओ, हम जाओ ना, हम जाओ ना। ए भैया, ए भैया, हम ना जाओ। रोवा ना। अरे चला। अब जिंदगी रोबा, चला। ए भैया, हम ना जाओ, हम घरे ना जाओ। रोवा ना, चला, चला, जिंदगी रोबा। हमार नेगवा दे दे। हाँ, भैया। हमार नेगवा दे दे। कहाँ जाता भैया, तोहार नेगवा मिली, मिली। हमार नेगवा दे तबे जा। हाँ, कहाँ जाता है? फिर दे दियो। दे, कितना देता है भैया? दे हमार नेगवा, दुल्हन इतना बढ़िया पाया है, नेगवा दे हमार। सब अब दिन जाए, हमरे सब दुल्हन ना है। हाँ। हमरे सब भैया दुल्हा भी एक लेके आवत है। सिस्टम। हाँ। ले, ले। अच्छा। ले, बढ़िया मिल गया। ना, अब जौन होए के रहा, तौन होई गया। चलो। अब रोई के हाँ, चले। चले ना? हाँ, एकदम। चला भैया, चला। अरे, अब जिंदगी में रोबा भैया, अब ना रोबा। चला, चला, पहुँच तो गए न घरा। हम एकदम ना जाब, हम एकदम ना जाब, हम जाब ना, हम जाब ना, हम जाब ना, हम जाब ना, हम जाब ना। जवन घर में है ना, चुप मार ला, ठीक बाटे, एकदम चुप। अच्छा, चुप, चुप, खड़ा हो। बहुत रोवत है। ठकुराइन? हाँ, हाँ। ये काम करा, तू जा ढक्कन लेके आवा तो। अच्छा, ठीक। हाँ, ढक्कन कौन दिया? लेके आओ। काजनी का पी पी करत है। हाँ, ठीक बाटे। हुचकी ना आवे, चला वहीं जब झाड़ू पोछा करबा, तब सही होई जाबा तू। जा, सब लेके आवा, हमार घर में प्रवेश करे के बा। हाँ, जल्दी जल्दी करा। ए, छुचुक छुचुक लगाए है। इनके जूता तो निकाला। निकाला जूता। जल्दी करा। अरे निकाल के। बहुत देर हो जात बा अंदर घुसा हम तुम्हें। रोवा ना। धरा गोड़वा हिम। हाँ, प्रवेश करा, घर में प्रवेश करा। प्रवेश, प्रवेश करा। अरे, का हो गया? अरे, ये क्या हो गया? चाची, जल्दी पानी लेके आवा। अरे, चाची, लड़का मर गया क्या? मर गया क्या लड़का? मर गया क्या? राम हो। इसे कौन शादी हुई? तो गजब हो गया। मर गया ये। जल्दी करा। मर गया ये। अरे, चप्पल सुना। जल्दी करा। अरे, मिर्गी आइ गई, मिर्गी आइ गई। अरे, भी तो बड़ी। अरे राम चाची, अब हम काव करी? ई तो मिर्गी आ बाटे। अरे राम, हमार तो करम फूट गए है, कौने मिर्गी से शादी हुई है। अरे ठीक है, ठीक है। हम काव करी? हमार तो करम फूट गए। जिंदगी भर। अरे चाची हो। सब बहुत हम ना जानते हैं इनके मिर्गी होए ना, हम इनका शादी ना करी। अरे राम। ऊपर कितना मना करते हैं ना। हम तो लूट गए, हम तो बर्बाद हो गए। गजब हो गया। हम तो लूट गए, अरे राम हो। जिंदगी बर्बाद हो गई। हाँ, जिंदगी बर्बाद। हमार तो जिंदगी बर्बाद हो गई। जी ना मानत ऐसे हुआ था। अरे राम, हम काव करी, अब तो ना हम घर के रह गए, ना घाट के। ए नाउन चाची, इनका उठा के लेके कमरे में चला। हाँ, हाँ, ले चला। अब वही हम इनका खोज खबर लेबे। अब वही इनका इलाज होए। अब थोड़ी देर बाद ठीक हो जाइए। चला, ले चला। चला। ले चला। The next day. हे, हे, ई का करत है? का करी? अबही बर्तन कुर्तन माजे कुल परा बा, तू सोवत है? सोवे ताई ला है तू का बियाह कई के? चला उठ के बर्तन माजा तो। ओहो बर्तन माजे आई। अब इहे सोटवा लइके ना चार सोटा दियब, सही होई जाबा। चला उठ के बर्तन माजा। उठत है कि ना? नहीं उठत। हाँ, चला। चला। बहुत शादी करे के शौकियात रहे ना? चला। उठा, उठा, गिरे पड़े रहा, ना बा छुट्टी। चला, बर्तन माजा, चला, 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 बैठा, माजा। नाउन चाची, जितना कुल जरा कुल बर्तन होए, लेके आवा दा। अच्छा, ठीक बा। और तब का? वैसे थोड़ी न रखबे। अरे, तो दुर्दशा करी है, तब भगवती काटा भगवो। ले बहिन। ले आओ चाची। हाँ, ले आ। रखा कुल अब्बे माजे, रखा। सही करथियो बहिनी, अगर और तब ना करबो त भगवती काटा भागे ना, जाए ना। जिंदगियो बर्बाद बा। और तब का? वैसे थोड़ी ना इनका रखा, उठावा और ओका माजा, लखा ना। हाँ, माजा। जल्दी से सारा बर्तन माज दा। हम जौन बाटे बर्तन, उ कपड़ा लेके आवत हई। बताओ, कितना करिया करिया भाई चुनबो करे, हाँ? बताओ, मतलब काटा करत है। बताओ, बहुत परेशान कर दे एकदम, मार काट डारते हैं जवान बाटे। हे चाची, हे, हियाँ आवा तो। ले कुल कपड़ा दे दा, माजे वहीं। अच्छा, अच्छा, धोवे। धोवे? हाँ, दे दा धोवे। ठीक बा, तबे हैया कटऊ भगबे करे। और तब का, तबे जाबे करे, ना जाबे न करे। चला चाची। हाँ? अरे भगवती काटू, तू के हा? हमरे वही कहाँ गइन? अरे राम, हमें पहचानत ना हो, हमें थोड़ी तोहार घर जमाई। तू ही हा? अरे अब घर जमाई को मजा ले अब तू, बहुत शौकियान रहे ना, बड़ी सुंदर मेहरारू ऑनलाइन करत रहे ना, अब देखा, अब मजा ले। अरे, अरे, तू हो, हम पहचान ना पाएन। अच्छा, बैठा, बैठा, बर्तनवा माज के जौन बाटे, जल्दी से कपड़वा धोए दा। ले, माजा बर्तनवा माज के जल्दी से कपड़वा धोआ। हम कपड़ा ना छाटब। कपड़ा ना छाटबा? हाँ। का कहा, कपड़ा ना छाटबा? ना, हम ना छाटब। यह लठिया ना, वो हम डार दियब। छाटा जल्दी से। एक कर दियो बच्ची, इनके दुर्दशा ना करबू, ते भगिहे ना। और तब का चाची? ए का हमें जानत ही? जात है, अब पूरा काम जल्दी से ओके कइ दिहा। चला चाची। चला। बतावा, इतना करिया करिया कुल होई गवा बाटे, हाँ? हाँ, लाइट कुल बर्तन नहीं रे। लगे बर्तनों का बड़वा लाइट दे दे, जाने वाला डियर कुल। इतने बड़े सारे रहे, जौन बाटे, ऑनलाइन शादी करवा दे ना, जौन बाटे, ऑनलाइन शादी करवा दे, ये रोवा करत बाटे। तुम्हार मित्रवा खाली काम आए, कम पे लिया ले जा, ठीक रहा। ये तो कपड़ा लत्ता चाटे करत बाटे। ऑनलाइन शादी कराए हमार। अरे कहाँ गए हमारे मित्र जौन बा ऑनलाइन शादी करवा दे। अरे नाउन काकी कहाँ हो? ए नाउन काकी! ए नाउन काकी, हमार बतिया सुन ले। का बा भैया? अरे यो। का भैया? हे नाउन काकी, हमरे मित्रवा लगा फोन लगाए दा। हाँ, हम घरे जाब। घरे जाबा? हम घरे जाब। अब आप सुंदर मेहरारू शादी ना करबा? नहीं, हम घरे नहीं ना करबा? नहीं, हम ना करब। अच्छा ठीक बा, तोहार उपाय कौनो सोची थी हम। हाँ, नाउन काकी। अच्छा ठीक बा। फोन लगवा दे। अच्छा ठीक बा। फोनवा कइ दी? हाँ, फोनवा कइ दा, हमरे मित्र लगे, हमें लिया ले चल। हाँ, देखा लाग गए। ले भैया, चालू बा फोनवा, देखा। हाँ, हाँ, हाँ भैया, हेलो। हाँ, का हो चक्कू? अरे, तोहार शादी भी कैसे चलती बा, जौन बा ऑनलाइन जौन सदिया कराए रहन? अरे भैया, जवन दुर्दशा भय बा ना, हम ही जानत ही भैया। अरे, किस दुर्दशा भय बा भैया, बताओ बा कुछ। अरे भैया, यहाँ कोयर काटे के पड़त बा, बर्तन माजे के पड़त बा, ए भैया, कपड़वो छाटे के पड़त बा। का वा? हाँ भैया। इहो कुल करे के पड़त बा हो, तब तो भला ऑनलाइन शादी किहा, कहे रहे करियही शादी न करब, वही गोरहरकिन से शादी करब। अब गोरहरकी के लइके मजा लिया फिर। हाँ भैया, गलती किहेन हम जौन बाटे, गोरहरकी देख हम फंस गएन भैया। तो का करी हम, बतावा? ए भैया, हमें लिया ले चला इसे। अरे आवे देइहैं। हम नाउन काकी से कहे ही भैया। अच्छा, पिछवारे कहीं आवत है फिर, हैं? हाँ, अब नाउन काकी वही पिछवारे कहीं नाउन काकी कह दिया, वही तुम्हें पठाई देइहैं। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक बा, आवत है। ठीक बा भैया, आवा। ए भैया, हाथ जोड़ के निवेदन इहे बा कि ऑनलाइन शादी केउ न करत जाए भैया। भैया, ऑनलाइन शादी करे के यह नतीजा बाय। अब भैया, हमरे जौन बा चक्कू कॉमेडी 72 पे ई कॉमेडी वीडियो पड़े जात बाटे, और लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। हाँ भैया।